यार, ढेर दिन होइ गया है घूमे, चला घूम आई, का तो मनगढ़ चला जाए। चला घूम आवा जाए मनगढ़, बहुत अच्छी जगह है। अरे रिपोर्टर, कैसे आज ऐसे चला है, बनारस दुनिया नाला है? अरे लेके आए हैं यार। लाया? हाँ। ये 24 घंटा लग घूमा थे। और क्या, हमारा काम ही वही है यार। हाँ, तो ये बताइए। हाँ? कि तुमसे यार कल के बारे में कुछ पूछताछ करना था। कल 15 अगस्त है ना? हाँ तो? तो ये बताइए कि अपना देश कब आजाद हुआ था? यार रिपोर्टर यार, ये तो हमका ना पता है यार, तब हम पैदा ना भए रहे, कैसे बताई यार? किस अनपढ़ आदमी से हमने पूछ लिया यार, अरे गजब यार। तो आप ये बताइए भाई साहब, अपना देश कब आजाद हुआ था? 15 अगस्त 1947 को आजाद हुआ था अपना देश। देख लो, छोटे छोटे बच्चों को पता है यार। रिपोर्टर अनपढ़ है। अनपढ़ है? चलो कोई बात नहीं, सिखा देना इसको भी, ठीक है? तो चलते हैं फिर भाई साहब।